खेते में देखा तो झूरा पड़ा बाटे, पानी गोड़त गोड़त हमरे पीछे के पानी निकल गवा। पानी मंगाए है, तू तो फर्स्ट क्लास बैठ के राजा अपन पेंट कर रही है, राजा जना जाए रही है, कुछ याद देखे। चलबा लिया से कि नाही बुढ़ऊ? कहाँ गवा ऊ सार? ओ गा होई कतौ घूमत टहरत होई। अरे, ओ ना जाए। घोड़ा सार हैं, देश भरे के जाए, जाए, गाँव नाचत हैं। ऊ नाही। अरे राम हो, बड़ी माटी कठुआ आई गई बा। कहाँ है भगवान, वर्षा हो मालिक प्रभु। इतनी गोर गोर मेहरारू आई धान लगाए हैं, सब नाश कइ देत है, सब नाश कइ देत है। भल भन से तोहका गरियउबउ करही, और एक्कउ हमार धान सान होइ ना पाए। लेकिन बड़ी टाप टाप पटोह लई आए रहे, लेकिन जब पनिया न बरसे त काम कहाँ? बड़ी खूंटी जाम गई भाई साहब। यार, हमार पटोहिया अबे तक पनिया लग नाही आई यार। यहाँ बुढ़वा अकेले गाड़ी में राठा डाल के मरत आए, पनी मजा कई रही बाटे यार। चली भैया, देखी रच के सहाय ले, नाही ठिया काम करत करत गाड़ी दम निकल जाए। चला जाब घाटे एक दिना हमहू। जाए के बा नैहरे रक्षाबंधन पे। अब वहाँ बुढ़ऊ आयन नाही, कब लियाए के जइहीं? देरी होत अटै। ली जल्दी तैयार हो जाए, जाओ, हमार बहिन हरे कुल आई होइहीं, हमरे गाँव में कुल सहेली आई होइहीं। चलब जल्दी से, सबसे मिलब उलब आज दवा पारी। अगले साल गए है ये भाई दवा पारी जाब, एक साल हो गया। अब हाँ बुढ़ऊ आयन नाही, आओ जल्दी से चली। तैयार उजर हो जाई बढ़िया खूब, तब जा जने सजने जितना जने रहे वहाँ तने ना, सब ऐसे हमें देखत रहे कि हाँ। जल्दी से आवा, जल्दी चली, बुढ़ऊ कब क खेत गोड़े गा हन जोहत है। अरे पटोहू। अरे का बुढ़ऊ? अरे राम। आवत है, अच्छा, खोक खोक के आवा करा, जानत है ना। का खोक के आए, ऐसे हम उठाई बाटे, देखत है फर्स्ट क्लास दुआरे एकदम दुकान लगाई बैठी है चकाचक। तब का करी बतावा? का करी या तू भूल गयो तो का हम कुछ कह के गवा रहे। अब तू कह के गा रहा, हमहू जानत है देर होत बना, कब चलबे, हमार बहिन हरे कब्बे के आई गइल, हमार दीदी है। राम, राम। हमार सहेली वहेली सब आई है। हुआँ हम गए थे। रचका हम रहित ना, रक्षाबंधनवा बांधे के बाद में ना, वही कजरी उजरी गवात है। अरे। हम बच्चे अपन मिली तो गाय तो वही खेत में। हुआँ खेते में देखा तो झूरा पड़ा बाटे, पानी गोड़त गोड़त हमरे पीछे के पानी निकल गवा, तोहका पानी मंगाए है, तू तो फर्स्ट क्लास बैठ के राजा अपन पेंट कर रही है, राजा जना जाए रही है, बिसियार देखे। अरे, नजर लगल बा का? कहाँ? नजर लगल। सजी हऊ, जात हऊ? जैसे रक्षाबंधन पे ना, वहाँ नैहरे राखी बांध है। अरे राम, अपने भैया हरे। रक्षाबंधन है का? भूल गए रहे। तबे तोहार दुकान है आज खोल लगी बाटे। अब चलबा लिया से कि नाही बुढ़ऊ? कहाँ गवा ऊ सार? ओ गा होई कतौ घूमत टहरत होई। अरे, ओ ना जाए। घोड़ा सार हैं, देश भरे के जाए, जाए, गाँव नाचत हैं। ऊ नाही, भात ओत खाई, अबे नाही गहन न, त कैसे लियाई जइहीं? कहत रहन बाबू के लियाई चली जाए, जब खेत गोड़ के अइहीं त। तो लेकिन तू सजत त बड़ी टाप है वो। नजर लगल बा का बुढ़ऊ, हत्ता? अरे, अब सार जब घोड़ा सार टहरत हैं, तो कम न देखब, तब केहका देखब? दूसर तुहार देखब हम। नाही, ऐसे जिन कहा बुढ़ऊ, जानता ऐसे बोलबा, गाँव देश देखी जाए सारे हम तोहका लिया चला, आपन आज पुराना जवानी दिखाओ, टेंशन नहीं ले। ई बतावा पटोहू। हाँ। तब? जाना बुढ़ऊ। हाँ पटोहू, पेंशनिया बोला। निकलवाया कि नाही? ए, पेंशनिया निकलवाए है पटोहू। कितना निकलवाए है? अब महीना में 20,000 तहार आवत है। अरे टेंशन जिन ले, तोहका बरे बाहर काम बरे। तो चला लियाई के, चला जनता हमार बहिनियन है ना, तोहार कपरवा नोचिही दे कहीं, चला बाबा खर्चा कर, चला खर्चा कर, जाबा लियाई के बाजार। अरे बाबा के आगे पीछे बैठा घुमाए दे, तू जहाँ कहबू पटोहू। हाँ, तोरे हाँ। घुमा दे। मंचूरियन खियाई दे हम उन्हें सबन। कहो बुढ़ऊ, हम अच्छी लागत है कि नहीं? अरे पटोहू, तू एकदम आइटम बम लागत है। क्यों रे? अपने अगर नैहरे कदम लग जेबू ना, फैजल नाई सारे आधा आदमी सारे बेहोश हो, एक्सपायर हो गए। अजी। समझो पटोहू? हाँ। चला ठीक बा, जा तैयार उयार होइ जा, हमहू चली तैयार उयार। चला जल्दी चला, नाहीं देर होए, हम जोहत होइहीं सब कब पे। बड़ा दिन बाद मौका मिला। बाल अब तैयार होइ गई, चली राजा, हमहू राजा समधिनी से मजा लेब, यही बहाने पतोहिया से अपने रच के नौका झोंका कइ लेई। चली रचे सेंट वेंट मार लेई, नुरहिनी तेल लगाई लेई आराम से। चला बुढ़ऊ जल्दी, का करत है भाई? पैसा वैसा लेहा? अरे, अरे पतोहू, तू तो एकदम तैयार होइ गई हो। तब पतोहू, कैसे लागत है हम? लागत है ठीक है, पैसवा गंवई लखावत है, रस्तवा में कोनो छोड़ छीन लेही। तब पतोहू, तहार अम्मा हमसे पट गई नहीं? अरे चाचा, तू है, कहाँ जाओ ही अपन अम्मा से मिला। अरे देखा तो, अरे समधिनी बड़े एकदम टाइट नोट निकाले है। बताओ तोहरे अम्मी का कमी बा है? एकदम लुगा, साया, ब्लाउज, पेटकोटी, झपला, चुचल्ला, कहना, गुड़िया सब बनवाई देबे। जाया वहीं पूछा, हम नहीं जाने। और रचे लम्बा रहू, काहे गांव समाज देखे सार गरियाए कि सार अपने पतोहू के साथे कहाँ जात बाटे। एक आध 2000 हमहू का हमारा मिली। अरे पतोहू, तोरे पर हम लुटाए देबे लेकिन। नहीं, इतना नहीं। हाँ। बताओ, अब ना खुश हो तो और दे। ना, इतना बहुत बा। जितना कम चाहे बताओ, बुढ़वा हटे ना दम ना, बुढ़वा के अंदर बहुत दम बा। हाँ, हमें रहे, टेंशन नहीं ले। अरे बाप रे। हला, पतोहू? हला बुढ़ऊ बेगिया लेहे चला, ओजन बा। बड़ी ओजन। मिठाई उठाई बना, 4-5 किलो तक बा है। बाप रे, चला आवा, आगे चली, पीछे चली? नहीं, तू अगवा अगवा चला, हम पीछे। चला, अगवा ही अगवा चलबे करब। त चल, हाई काऊ पतोहू। अरे बाप रे, बड़ी ओजन भाई साहब। चला बुढ़ऊ, जल्दी, बड़ा देर करत है। अरे पतोहू, पता नहीं का भर दी है इतनी ओजन, का, कौन अरे कुछ नहीं, चला, ब्लाउज साया नहीं लिहे है। हैं? तोहई काहे बताई, चला। अरे राम रे, कौन कौन से गोपनीय चीज रखे रे बाप रे। अच्छे बढ़ी आओ। चला, चल थई गोड़ पिरवाई दे, दम आवत आवत न तोहरे। अरे राम, पतोहू। हाँ। बड़ा बढ़िया पुरवैया हवा चलत है। अच्छे बुढ़ऊ सोहताए लेता, थक गए हैं। मन कहा त ऐसे धोती खोल के ही सो जाई। हटता है बुढ़ऊ, तो हम बोलत है, तोहरे बोला सहूर नहीं। जैसे बुढ़ा था, सहूर का पानी चुआ जात, पसीना सारे जांघर से एकदम, मन कहा त ऐसे, राम रे राम। पतोहू, अब हमसे चला ना जाए भैया, हम रच के ही हवा पानी लाई लेबे। बैठा, हम आउर थक गई है। अच्छा, बैठा। बाद चला। बैठा, जल्दी चली। देखा थे कुकुरो बिलार सारे आगे पाछे हमरे सब। अब मिठाइया महकत ना। अरे राम। मिठाइया महकत ना, कुकुरिया नहीं। अरे राम हो राम। अच्छा।